बन जाए, 2000 लागे बस। 2000? हाँ, 2000। अरे यार, तू थमा रहा यार, 2000 के तक भाई साहब, 1500 रुपया में बनाए देब यार हम। 800 रुपया। कहो, ये तो आप भाई हन हो। हाँ, ना निकाल दू, का करे, हाँ, ना निकाल दो तू। अरे जना देख ना हो साइकिलिया। अरे, उनका नहकारे नहीं पाओ तू। का हो भैया व्यापारी? का हो भगत? आ गए। अरे आवा यार, बोला लेबा यार, घर में घुसुरा रहबे। का खराब है हो? खराब तो ये कूलरवा है यार। अच्छा, ये कूलर खराब है। हाँ, हाँ। ये ना तनका घर से बाहर निकाल दी नहीं। अच्छा, मतलब जे तोरे घर में खराब हो तो का घर से बाहर कइ देत है? नहीं यार, हमका खराब है, मिस्त्री बुलवाए रहे तो का हमके बाहर बनवा ले। हाँ, टेंशन न ला, 2 मिनट लागे बनाए देता ही हो। चेक करा का खराब है मतलब? अरे अब खोली खाली तब तो पता लागे यार। मोटरिया पनियो ना उठावत क्या यार? अरे शांत रह बे यार, सबसे बड़ी बीमारी तो हियाँ बा यार। अरे यार, ये नाचत है थोड़ा देखा। अरे हथवा से नाचे से ना मतलब है, करंटवा पावे के चाही यार, तब चले कि वैसे चले। अच्छा। और एक मोटर सड़ गई है पानी वाली। भैया, बनाई के तो बन जाए। बन जाए ना? हाँ, लेकिन मान के चला 4000 रुपया लागे। 4000? अब देखा, 4000 रुपया से 1 रुपया कम ना हो पाए। पानी के मोटर खराब हो गया, इहू मोटर के कंडेंसर गड़बड़ाना। का भैया बुलाए रहे, का बनावे? हाँ, ये कूलर खराब है भाई, देख ले यार। का हो? खुला रहता, खुला रहता। अरे खुला रहती बोलाए, हम का हाथ इनका का करे बोलाए लिया यार? का अरे तो यार, हम कहे तू ना हुए लेट से नहीं बुला लीन, जानता रात में मच्छर कितना काटत ही। भैया, 4000 रुपया खर्चा बताए तू यार, हमार यार कस्टमर है, फालतू यार जिन करा। अरे रुक बे, का भाई भैया? अरे देख ले भाई, का भाई नहीं देखे ना का का खराब अरे है। मोटर सड़ गया है, कंडेंसर बदले क्या है? ई बन जाए, 2000 लागे बस। 2000? हाँ, 2000। अरे यार, तू थमा रहा यार, 2000 के तक भाई साहब, 1500 रुपया में बनाए देब यार हम। हजार में बन जाए भैया, टेंशन जिन ल्या। यार, तू हमका त यही समझिया पावे के रहन तो का? हाँ, तो तू का करे आया? अरे यार, भाई, दू जने झगड़ा जिन करा, देखा। हाँ। जैसे हमारे परता लागे, वही बनवा ले। अरे, तो परता से का मतलब है यार, इतना दूरी बोलवाए यहाँ के, का, कितना बिना बोलवाया फिर? अरे, तो यार, तोहिन बनाई था भाई, जितने में बनवाता हाँ, तोहिन बनाई था, हम तोहिन से बनवा ले। देखा, हम 1000 बनवा दे, सिर्फ बनवाई, बनवाई लागत है, मतलब कि वो सामान एक बल्कि। चला, हम 800 लेबे यार। चला, चला, ठीक है, तू बनाई था। हाँ। तू जाओ भाई। ठीक है, हम 800 में बनाए दे, तू आ, अपन पहले नहीं बुलाए रहे ना, नहीं बनाई दे, सही है ना? ठीक है, बनवाए ले भाई। चला, ठीक है। बोला कि ये घाटा लगवा देते। अरे, फिर तोका दोबारा कबो बोलवाए ले, दिक्कत जिन ले। सामनो ला आया वाला कि ले जाबे? अरे यार, तू शांत तो रहबे भाई पहले। एका तो है कंडेंसरवा के जौन तरवा है, एका हम सही कइ देत ही। ओकरे बाद जौन आटे मोटर निकाल के ले जा फिर घरे। हाँ, मोटर ला दूसर लगा दे। मोटर ला दूसर लगा दे। ना तो हम दुकानिया पे चला, चला तोरे मतलब ले लेबे। हाँ, ठीक है। चला ठीक है, बनवा फिर हम आवत है यार। हाँ, हाँ, ठीक है। बैठ जा ढंग से। कहाँ गया भाई? बन गया तोहार कूलर? बन गया हो? बन गया भाई साहब। ले पानी उनी पी ले। अरे पानी न पिए भैया, पैसा लाओ चली बस। अरे पी ले यार, 2 मिनट। अरे ना है, पानी न पिए हो। चेक तो करो बे, चला गया यार। अरे अब का चेक कराई, चेक कर लिया ना, कतो भाग ना जाता ही, फिर बोलाया, फिर चला जाओ। लाइटिए ना है यार। हाँ, पैसा लाओ चली। रुका, बुलाओ तो यार, घर में बाटन भाई। सत्तू, ए सत्तू। हाँ। आ पैसवा लेता हो तो मिस्त्री के दे दी। यार बहुत ज्यादा खराबी रही तो चला दिन जान ले बस कैसो। मोटरिया हो रिपेयर कटे? अरे यार हल्के में लेता तू हमका। कितना बा भैया? 800 रुपये। कहो, ये तो आप भाई हन हो? हाँ। अरे यार, अबे तक इनका मिस्त्री बना रहा है यार, हमारा रेट कम करवा दे, 4000 रुपये लावा बस। 800 भैया, बस। अरे यार भैया, ये भगत व्यापारिक दिमाग का। अरे, ती व्यापारी वाला दिमाग वही भैंसी गोरू, मतलब, अथवा गाय में दिखाया, समझा था कि ना? ना भाई, 400 रुपया से खोल के बने के लाई लेते हैं। हाँ। 800 ज्यादा है, जान लगे। चला ठीक है, कौनो दिन आउब ना, जब बोलौबे कौनो काम से, तो एक तरवा कह दे, पनिया में छुआ दे, छुबत ही जाबे निपुर, सब जे बोलौबे ना करब तोका। बड़ा दिमाग लगाए दोनों जने। जाना नहीं अकेल मिस्त्री यहाँ हो दुनिया में। बहुत सही दिमाग लगा लेकिन भैया। अरे यार, ई व्यापारिक दिमाग का, ऐसे ना मुड़ो बरो झर गया। हाँ, सही कहा था। ना भाई, बताओ, 4000 कहत रहन, अब भाई कितनो कम करावा जात, तो 3000, 3500 तबो दे पड़त। हाँ, और डायरेक्ट बतावा, 800 काम होई गया। अरे यार, हिम्मत कहे तो का, जब बुलाओ तो आइए। ठीक है, ले, इतना बचा है, 200-300 है। चला ठीक। ले, 100 रुपया जा, कुछ समोसा वमोसा लावा, ठंडा उंडा। ठीक है। हाँ, जल्दी आया। ठीक। नमस्ते भाभी। नमस्ते, आई गया? हाँ, तो मतलब भैंसी बेचे के बुलाए रहो का? हाँ, बुलाए त रहे है। चला देखाई, भैंसिया बान्ही है। कहाँ बा? अरे सरियो में बा, चला। अच्छा, चला। केस दिने में अंदर बांध है? अरे बारिश होत रही, हमके भैंसियन जड़ा ओढ़ाई जइहैं। या बाटे पड़िवा या छोटकई, हे या बा बड़कई भैंसिया हमार। कौन बेचे क्या? बेचवइया दुइनो रहे, अगर सही दाम से दे, सही मतलब रेट देबे तो। अरे रेट देब का, हमसे क्यों अच्छा रेट दे दिया का? ए, एक बात बताई, माँ पड़िया छुआ ना, पहले रेट फिक्स कैला, ओकरे बाद छोया। अरे खसी बकरी ना हो, छुई लेता है हल्का जे। नाही, हट रे, वो मुड़ जा। हम लाई जाए जिया वाले दी दीजिए का बेची थे। अरे तब हो, का देबे का, कितना दाम बतावा? एक मान ला, पहले तू ही ना अपन बतावा ना, कितना मांगत क्या है? 30,000 एक, 70,000 ओकर कोरावत गया है, नुकसान ही है। ये 30,000? हाँ। अरे का हुआ यहाँ पर? अरे तो का ही कोरावत यह है? हम कहा तही चाहे कोरावत हो चाहे ना आए, हम 30,000 से कम कर ना देबे। और देसी पड़िया नावा हमारे, बड़ी जात के भैंसी के बच्चा आई। अरे भाभी, तू ऐसा बात कर दिया, अगर हम कल जाए भैंस बेचब तो का हो, जनिए बड़ी जात के आप, वो तो कहीं इतनी बड़ी पड़िया तू 30,000, 40,000 मांगता है। अच्छा, एक बात बताई, हमारा तो आप पटबे ना करे, रहाई दे तू। अरे पटे, अच्छा होगा है, उ कोरावत या के मतलब? अरे हम कहा तही बार बार तू पड़ीवा ना छुआ भैया। मान लो कि 40,000 दाम लगा दी नहीं, लेकिन एक 5,000। मतलब हम 70,000 कहा तही 40,000, और पाँच और कम होई गए होते, आधी आई गए होते। अरे तो का जितना मांगत गया उतने ला धन ना आया है वो। अरे है उ, भैंस बच्चा करे वाली है, 4-6 दिन में चाहे जब बच्चा कह दे, 10वाँ बीत गया है। हमका लागत है चौथा पचवा हइयो बा। तो रहाई दे, जा दूसर घर देख, हम बेचबे ना करब। अब बोला यहाँ दे दे, अच्छा छोटका ही है, पड़ियो दे दे। अच्छा 30 कहा थी, 25 लागे, पड़ जात होत ले जाब, ऐसी कम ना होब हम। 25 ना, चला 5 का हाथ ले, 8,000 ले लेके दे। तू बार बार पहले नंबर हमार पड़िया ना छुआ, 8,000 के पड़े ना जा तू, ठीक है कि ना? अरे कुछ और कम कैले हम बढ़ जात ही। अरे 5,000 कम करे और कितना कम करी? अरे तो एक देखा ना, एक उतने धन ना है ना जितना तू मांगत गया। अरे हम अकेले मनई यही घरे कामे से इनका खवा ना पावती कोर तब है इनका हड्डी दिखाती है, नहीं बताई मोटवार पड़िया भय होत है। भाई चीजिए मोट हो तो मान ला मांग भी जाओ, लगा दिया कि कोखा को हड्डी हड्डी दिखाती है। तू फिर छोया हमरा पड़िया का। अरे का हम खा लेते हैं, छूते तो है। खा ना लेता, लेकिन कहा थी भैंस वैंस बढ़ती ना है, अगर छू लेथन खरीदे वाले तो। अब ऐसा बताओ, दिया कर ले जाब तो हमका छुए बिना छोड़ ले जाबे। अब हियां से ले जाए लेबे, चाहे बाढ़े चाहे ना, हमार जिम्मेदारी ना रहत, लेकिन जब तक हमरा खूंटा पे ओकर छुआ जिन, रेट फिक्स हो जाए तब छोया ले जाया। अब पड़त हो तो बतावा, ना फिर जा दूसर दुआर देखा पे। ये हूँ तुम्हारे ला सही है। ओका बहरो ना निकलबू? बहरे ना निकारब, यही बाहर कहीं चला, देख ले हिल के अंदर वा। अनियारे में का देखब, मान ला बीमार उमार हो तो ऐसे बताओ क्या? अरे मूड़ी ओकर आगे न देखात या, बीमार हो तो बैठी हो, कैसे लखात हो तब ही। पागुर तो करती ना यार, पगुरवावा है का? अरे तो का हम पगुरो बतावता, जब कोर खाए तो पागुर करे कि अबही पागुर करे? चला ओके मान ला 40 देत रहे, 2-3 हजार और दे देता है। एक बात बताई? दे दे, ले जाए। हम देब ना, उ 70,000 से कम ना पड़े, आरन 65,000 ताई चढ़ा के गरहन ओके दाम हम दीन ना है। कौन व्यापारी 65,000 चढ़ा दिए? हाँ, निचकान भैंसिया हम बेचब ना, जाब, दूध माठा आपकी खाए लेब तो फिर बेचब। चला, जब माथा पटबे न करे तो का मतलब है? हाँ, जा, कौनो बात ना है ना। चला, ठीक है। देखे चला, इहाँ वैसे सबके हुआ न सहीन। No, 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 no. दोस्त यार, अपन साइकिल दे देता यार। अरे यार, साइकिल हमार खराब है यार, 3 दिन से वैसन पड़ी है, जहाँ जाए के होत हम खुदे पैदल आ जाई थी। का भा है? का भा का, पंचर हो गया है यार। अरे तो यार, हम बजरिया जाते हैं, उसे जा बनवा लेब ना। बनवा लेबे? हाँ, हाँ, तू दे दे। चला ठीक है, जाते ले आओ। ठीक है। एक एक मनई पर रहा जो ना ते बहाना बताए के बाद तबो ना छोड़त, हाँ जा पैदल जइहे त पता चली। अब खोल देते ही हम, आप लइ जाए चाहे जिन लइ जाए। चलिए आवा जल्दी जल्दी। का भकरा आ गया घर? चला ठीक है, आवत रहे, महुआ रे साइकिल मांगे। ठीक है, ठीक है। भैया आ गया हमरे भकरा यार, गड़िया लेके, अब गाड़ी लेके चला जा, तू अपन साइकिल रख ले भाई। ठीक? चला ठीक है। वही तो साला हमका फंसाए दिहिस। हवो निकार दिन, अब हमका जाए को बाजार भरवावे। अपनो चला गए सर। ई लाइक बनवाए के धरी त साला पंचर के रहा जब देखा तब। अब एका बाजार जाए बनवावे। का रे लौंडे, प्रेमवा। का बात है बाबू? ई साइकिलिया कैसे बनाई धरे है? का बनाई धरे है? हवा ना बा। चक्का। उ तो हम जानते हैं, ओमा हवा है ना बा। पंचर काहे करी धरे हा तू? पंचर ना है ना बाबू, टकलू आ रहन मांगे जो ना साइकिलिया। तो? तो हम बहाना करे कि जो ना हमार साइकिलिया पंचर बाटे, कहन जो ना ले आए के दे दे, हम तबो लेके चला जा बनवाए ले बजरिया में। उहे हौना निकार दे, उ साला लाइन ना आए गवा। हौना निकार दू, का करे हौना निकार दो तू? अरे जना देख ना हो साइकिलिया। चल, उनका नहकारे नहीं पाओ तू। नहीं क्या? बनवाए के लायक धरी हम, ओकरे बाद मंगनी बांटे रहा तू। वे या मंगनी ना दे, अगर दे दी तबो कल कला जो ना। अरे तो नहकार दे होता सीधा। नहीं क्या रे, का करी जब मूड़े पे खड़ा रहे। हवा निकाल दी, ले जा भरवाए के लावा बनवाए के का। जा तो हाँ बजरिया जा, चला जा भरवाए ले का। हाँ साल एकदम रद्दी मनाई तू। बिना जाने समझे। पंप ले जाओ जा। जाके पहले काव ले आई। हर बात के जवाब साले नहीं के। जब देखा तब मारत रहत हैं।